आ गयो? हाँ अम्मा, आई गए। इतनी जून कि तू आवत गया घरे घूम के, और सयान होइ गया, बड़ी होइ गया, तोहार भाई दू ठे यहाँ देखे तोका मरबो करिहैं। अरे अम्मा, सहेली के यहाँ गए, तनी घूम टहर आए, सहेली यहीं बोलाए रही, चली गए। सहेली हो चाहे जौन हो, के घरे जिन जाओ करा, आजकल जुग जमाना बहुत खराब है, समझो? हाँ, खराब तो है अम्मा। अच्छा बतिया सुन अम्मा। हाँ, बोला। कहत ही हमरे सहेली, अरे अब दूसरे स्कूल में एडमिशन करवावत ही, हमहू पैसा दे दे तू, महू जाई दूसरे स्कूल में एडमिशन करवाई, पढ़ उढ़ ली। नहीं, बस कर, अब तोका पढ़े के जरूरत ना है, अब घरे रहा, घरे काम बूत देखा, हम पढ़बे। लखनऊ में एक ठे फार्म भरे ही, अगर हम पढ़ लेबे, डिग्री पाए जाब ना, तो कुछ नौकरी कर ले, पैसा कमाब तो तोहरन कामे आए। का अम्मा, तू एह उमर में नौकरी करबू, जाबू पढ़बू? और का है, भले 40 साल उमरिया है, उमर से का होत है? अबे हम लागित ना, लेकिन हम जाब पढ़ाई करबे, अब हम पढ़ब, तू घरे रह। नाही अम्मा, तू रहे दे, अब हमार पढ़े लिखे के उमर है, हम कमाब कि तू कमाबू, बतावा? नाही, हम कमाब, काहे हम ना कमा सकी? तू घरे रह, तू बिटिया हो। हमहू तो कमाए सकी थी अम्मा, हमहू पढ़ लिख के चली आगे कौनो नौकरी सोकरी पाई जाबे, तो पैसा तुहिन के त ले आके देबे। जेतना हमरे उरान ओतना पढ़ाए, तोहरे बाबू कमाते नइये ना ज्यादा, घरे रहत हन, आ पैसा कौड़ी अब नाय बा, आ हम आपन कैसे कह के इधर उधर एडमिशन कराए ले, पढ़बे, नौकरी पाए जाब, पैसा कमाब, हमरो कामे आए, तोहरो कामे आए। अच्छा अम्मा, कमाए लगबू तू हमका देबू कि अपने बेटौनन का देबू, बतावा? बियाह शादी तोहार करबे, तोका गहना गिटी देब, दहेज दहेज देबे, आजकल मांग इतनी बड़ी बाटे, जानत गया हा। लेकिन अम्मा जानती है? हाँ। अम्मा जौन होती है, बिटिया क कम मयाती, बेटवा क ज्यादा मयाती। हमका तो लागत है सारा पैसा तू भैये हरन का देबू। नाई भैया का देब, तुहू के देबे, जौन तोसी बचे हुए भैया हरन के देबे। ठीक है, जा घरे काम वाम करा। ठीक है अम्मा, जाते। जा। का सो भाई करा? हाँ। माई बैठी हैं, का मुँहना सिया है, का बोलना है बहुत आप कुछ? का बोली, बिट्टी कहाँ के बोलौबिया? बिट्टी? बिट्टी होए वहीं कतौ दुआरो। ए, रे बोया। इनका दो तीन चबड़ा वहीं दिए, जौन है वो चकला काट रहा का है। भैया? कहाँ गए रहे बताओ? कुछ नहीं, घर तो रहे हैं। अच्छा, ये बैठी बाटी यहाँ पे, तू इनके लगा ना बैठ सकतू? अरे अबे आ रहे हैं हम। ये हमरे लगे ना बैठे, जात बे पढ़ाई, काज बे पैसा दे, हम जाते एडमिशन करावे। एडमिशन कराउबू? हाँ। हाँ भैया, हम पढ़े चाहिए, हमको पढ़ावा अबे। अबे एडमिशन उडमिशन करावे जरूरत ना है। अब ना पढ़ावे, अब पढ़िए नहीं। खाना बनावे सीख, ठीक बा? हाँ। खाना बनावे सहूर बा? फोन के क्या होता है इधर देख। ऐसे ही न जाने कहाँ कहाँ बतियात रहत है। काम नहीं केतना। हेलो, हेलो, अबे बोल। के आ भैया? क्यों बोलता ही ना है वो? बताए हो सारा दिन। अरे रखते फोनवा। ए मुरिया, पहले बता केका फोन आ, केका फोन आ? भैया केहू फोन न बाटे, वो ऐसे नहीं बाजत रहा। एक काम बता, साफ साफ बता दे केका फोन आटे। मोबाइल। ओका मारा ओरा ना, ओकर एक कह दे घरे रहा और घरे काम वाम करे, पे का पढ़े लिखे के ना बा बस। ऐसे ना सुधरे, बता दे केका फोन आ, साफ साफ। केहू के ना रहन भैया, हम ना जाने खुदे। बट जाने बड़ के जाने? हाँ। तू ही चबड़ा काने जरी के सब भाई का करिए। नहीं भैया, मारा जी, मारा जी, भैया, मारा जी। तो का सीरियस ना बताओ। बस करो भाई, रहा दो भैया हो। केकर फोन आ, केकर फोन आ? केहू के ना बा भैया। रहा दो, मारा जी। हाँ, ते बताए दे। भैया, केहू ना रहा, हम खुदे ना जाई। अच्छा, ते बताओ बे, गटैया दादा दे, मार भैया, अरे भैया। अरे रहा दे, मारा जी। बताए दे नहीं, कहते मारे कनपटा भाई। रहा दे, मारा ना बेटवा, का जवान से नहीं कि मारे के ना चाहिए। एक आदत है ऐसे बा, एक इल्लत है खराब ये है। आ तोहरे अम्मा शरम ना लागत क्या? भैया इनका समझावा था, बहरे गई है कमाए, बतावा। हाँ, काहे ना जाब, जा ना सकित हम? इतने इनके उमर होइ चुकी बाटे, घरे रहे आपन, बहरे जाइए कम, हम कहते हमको पढ़ावे लिखावे, हम जाब कमावे। ज्यादा ज्ञान नहीं देबो, जवन चपाटा मारे, पीछे जाए नाचे गिरबो तुरंत है। ये चुप रहो, हम दू जने ही, हम दू जने समझ ले, ठीक बा? त हमरे चक्कर में रहे तो आपन करते कुछ करबे त नकिया कर जे, हम कुछ करब, हमार कुछ ना होई। अरे तो अम्मा उहे तो मऊ कहते हमका पढ़ावा लिखावा, हम नौकरी ओकरी पाई, कमाई उमाई, अपने पैरे पे खड़ी होई जाई। नहीं तो ओकर पैरे पे खड़ी होए के ना, ना हम बाटी, हम खड़ी होब, हम तो ओकर सब तार पूरा करबे। आ तू कतौ जा जिन तो ओकर लड़के टेहेर देते, त शादी बियाह, सामूहिक बियाह कइ देते, बढ़िया कार्ड छपाई देबे, बियाह कइ देबे, 51,000 रुपये मिले खाता में आए, आ खाता नंबर हम आपन दइ देब। नहीं तू रहाई दे, हम एक घरे छोड़ के जाई, अब तोहरा ही नाक कटे। अगर ही बगिया भरन से अगर बाहरे कदम दे दो, गोड़ काट लेबो तने से। ए भैया, हम तोरे घरे ना रहब, ठीक है ना? हम जात ही घर छोड़। नाहीं, कतौ जा जिन बिटिया, जाबू तो नाक निकुरा कट जाए। जानत है, गाँव देश मनई थूके, कतौ चली जाबू तो। रहा तो ताई बियाह कौन कइ देब ना, पैसा आए, पैसा मिल जाए। हाँ, तो पैसा तो रखती नहीं है, पैसा तो कम है, पैसा सब कुछ है तोहरे लिए, हम कुछ न वही तोहरे लिए ना। तू हमरे लिए सब या सब कुछ है, तीनों जने यहाँ, ठीक है? कतौ जा जिन, आ तू जात या तो जा, जैसे एक जने चले गए ना, उनका सबर कर ले, वैसे तू सबर कर ले, जा जहाँ जात हो। इनका बैठाए रहा, ठीक बाटे, कहूँ जाए ना तू, हम सही चली देखी और काम धंधा करे के। जा। चला। का अम्मा? का बा? जब तू हमका पढ़ाए लिखाए ना सकतू, कमाए बैठाए खियाए ना सकतू, तो का करे हमका पैदा करू, ई बतावा तू पहिले। तोका जानत हो, तू ऐसे डांड निकलबू, ता गटई दबा दी, त मर जाबू, मर जा तू। आ कतौ जा, जा ना, एक ठे लड़के देखे चलते, ओसे बात करे फोने से, ठीक है? अब बतिया ले, ता बियाह शादी कर देते, मनई के रह रहा, चली जा अपने घरे। अच्छा। हाँ, मनई के ना रहा, कतौ जा जिन, बैठा चुप मार के, नहीं ता दुनो भैया ता हाथों गोड़े तोड़ रही, मार देंगे तोका जिगरा से। ठीक है, हम बैठी यही। मोबाइलिया कहाँ बा? लाओ, एक ठे बात करी। मोबाइलिया का जनी कहाँ बा अम्मा? जाई लेके आई अम्मा। हाँ, मोबाइल लेके आ जा घरे से। ले अम्मा मोबाइल। लाओ फोन। लगाई? लगावा। उठा यहाँ। हेलो। हाँ। हाँ भैया, कहत है हमरे बिटिवा सदिया करब्या? हाँ, करब तो। देखे यहाँ पसंद दिया है हमारे बिटिवा ना? हाँ, एकदम पसंद दिया। ठीक ठाक है सब? हाँ, हाँ। अच्छा, और तू भले यहाँ? हाँ, सब बढ़िया बा। हाँ, सब गाँव देश का हाल चाल सब ठीक है? हाँ, हाँ। अच्छा, कहत रहे भैया। का हो? हमारे घर में लेंटर नाय पड़ा बा, देवाल उठ गए बा, ढेर दिन से ऐसे पड़ा बाटे। अब बियाह शादी पड़ी बाटे, 10,000 रुपये होत दे देता तो हम लेंटर डला ले, तब बरत के लेके उतर तो अच्छा लागत। हाँ, कहा तो ठीक है यार। ठीक है, अगर तोरे लगे होए तो हमका 10,000 रुपये दे दा। चला ठीक है, बाटे तो पैसवा रखा है। ठीक है, कब लेके अउबे? आज ही आई गई। आज जा, दे दा। चला ठीक है, आवत है फिर 10-15 मिनट में। ठीक है। ठीक। ठीक है, रखत है। ठीक, ठीक। ठीक। का अम्मा? का? तोरे शरम ना लागत कि हमरे होवे वाले मनसेधु से तू पैसा मांगत यह? ओहे में कौन शरम है रे? पैसा ले लेते, लेंटर लदा देते, सरकारी जौन पैसवा आई 51,000, उहिन से दे देबे। अच्छा। हाँ। तो तू पैसा मांग मांग हमरे ओनसी तो लेंटर लदवाऊ? हाँ। एकदम तू भिखारिन होई गया है का? भिखारिन ना होई गई, पैसा ना बा, चुप मार, बोल ना, ठीक है? जा अपने घरे काम कर, जा घरे और देख ले कोनो काम हो। जा तही। आइए। आई गया, लाया पैसा? हाँ, हाँ, पैसा लाए। लावा। के दे दी, लेंटर लदवाए ले। हाँ, ठीक है, लेंटर देखा था, ऐसे घर पड़ा बाटे, लेंटर लदा ले, हाँ, अगर सही हो लेंटर जाए। लदवा ले, वो थोड़ा सही लागे देखे में। हाँ। चार आदमी आई हैं। सही कहा था। और सब ठीक है ना? हाँ, सब बढ़िया। चला ठीक है, वही माँ बेटी बा मिलत हो, जा मिल ले, चला जा घरे, 2-4-10 दिन में बारात उरात लेके अउबे करबे। हाँ, हाँ। महीने 15 दिन लागे। ठीक है, जाते फिर ऐसे मिल कैसे चला जाबे? हाँ, ठीक है, जा। ठीक है। 10,000 मिल गए बाटे, अब चलते ही लेंटर लदा ली घरे के। इतना दिन होइ गया हमरे बिटी के बियाह गौन तो सब होइ गया, इतना दिन बीत गया, अब मेहमान आए ना ले जाए हमरे बिट्टी के। चली फोन लगाई, देखी का करता हा, कहाँ बाटेन, कब अइहें लियाए जाए। हेलो। हाँ। हाँ, का तई मेहमान भले अहा? हाँ, सब बढ़िया बा। आया नाही हमरे बिट्टी के लिया जाए। अब का आई, जो मतलब वादा करे रहे, ओका पूरा अपन करबे ना हो। का ना पूरा करे मेहमान? बियाह के वादा करो, बियाह कइ दो। हाँ। लेकिन जो 51,000 मिला, ओमा से हमका कुछ मिला ना। अरे घर लदाए दे लेंटर, पैसा ना रहा, जानता है आजकल के महंगाई के जमाना में बचा ना है, तो ओका देबे, सब देबे, लेकिन हमरे बिटियो के लियाए जाए, यहीं पड़ी है, बियाह गौन होइ गया, गाँव देश के मनई सब पूछत हन, कहत हन, हम काव जवाब देई? कब मिले, ई बताओ, कैसे हम भरोसा करी? मिल जाए बे, पैसा कौड़ी ना, ना, बहुत परेशान है, दे देबे तोहका। जौन 10,000 रुपया हम दे रहे बे, ओम से एको रुपया हमका ना मिले। हाँ बा ना, देबे तोहका पैसा। अब देखा कब मिले, ई ना हम कहे तब तक न ले आउबे, जब तक हमारे पैसा हमका न मिले। नाही मेहमान, ऐसे न करा, हमरे बिटिया के लिया जा। और हमरो आरी बगल वाले कहा था, कौनो गरीब घरे से बियाह कैले ना जे, अबे मतलब कुछ तोका देबो ना हो। और का करी मेहमान, बहुत सारा पैसो रख ले। का करी मेहमान, बहुत गरीब है, बहुत परेशान है, समझ ले, ये महंगाई के जमाना में दू दू ठे लड़के, तीन तीन ठे खियाऊ पियाऊ, आ कौनो आमदनी ना बा, कौनो नौकरी ना बाटे, समझ ला कैसे इधर उधर कइके खाए पिए जात है। अपने बेटिया से बात करावा। अच्छा ठीक है। ए बिट्टी, दिब्बुआ, आवत यहाँ, बात करावत है। ठीक है। ले, मेहमान फोन करे हैं, बात कइ ले। हेलो। हाँ, का करतिया? कहत ही हम सदिया कइ ले, हमका लिया के चलबा कि नाही? कैसे लिया चली, बतावा? तो आवा, लिया चला ना। तोर माई कौनो वादा अपन पूरा करे नी? केस वादा? बियाह करे कइ दे नी, बतावा, एको रुपया मिला हमका? अच्छा, रुपया करे हैं हमरे अम्मी सदिया का? हमसे 10,000 रुपया लेन, हमार पैसा ना देने, 1 रुपया दहेज ना देने। बताओ कैसे हमरे अरी बगल वाले का बोलता, हमका 1 रुपया दहेज ना पाया। अच्छा। हाँ, बताओ का करी? अब का बताई हम, आवा हमका लियाए चला। अब हम तो, हमार शादी तोरे साथे होई के बात, आवा लियाए चला, अब हम तोहरे साथे रहबे ना। ऐसे थोड़ी होई गया है कि अब तोहार सब का ये धंधा होई गया है, मतलब चाहे लड़कियां देखे हो वो सबसे ऐसे 10,000, 20,000 ऐसे लेन होई है तोरे अम्मी। तू सबको अब वही 51,000 पाए है ना, वो ले ला, आराम से राज करा, ठीक है? देख लू अम्मा कैसे बोलत है, पैसा करे रहू हमार शादी ना। बिल्कुल पैसा करे नहीं है। ले बतला खुदे, पकड़ा। अरे पैसा पे ना करे रहे है, रुका फोनो काट दे तो बतलाई। पैसा पे ना करे रहे बिटिया, लिया जाइए। अब एका सब हम ना जाए तोरे साथे, उनके साथे तोहर बियाह भा बाटे, इतना दिन तो उनके साथे यहाँ, तो इज्जत उ करे यहाँ, इज्जत के सवाल है, तू जा वहीं रहा, हम जाने तना है। जब हम हुआं जाब, वो हुआं रखबे न करिए, हम मरिहे पिटिहे हमका, तो हम कहाँ जाब अम्मा, बतावा? कुछ ना मरिहे पिटिहे, इतना बड़ा पुलिस थाना बाटे, हुआं केस कइ दुहु, ओनही के साथे जा रहा। नाही अम्मा, हम हुआं ना जाब, हमका मार के फेंक दिए तोरे सामने, ऐसे बोलत है, हम हुआं चली जाब तब का करिहे? अब एका सब हम कुछु ना जानित, पैसा ले तो हम अपने ओथम ना डाले, घर बनवाए का कबो अबू तो रहबू ना। ई का बा, बहिया तो दे दिया घर से, कहतिया जा, कहाँ जाई? बहिया ना देते, जाओ ही रहा, कम से कम अबू जाबू तो ठेकान तो बनाई दे, रहबू तो जा रहा चाहे जहाँ रहा, हमसे नाय मतलब है। जा हाँ, तू। तो कत पैसा मिली न के, वो पैसा से मतलब रहन है। चाहे जौन तू समझा, चाहे जौन करब, हमसे तोसे ना मतलब है। जा वहीं रहा, नहीं चाहे जहाँ जा, हम ना जानित कुछु। हम खुदे ना रहब तोरे घर, हम तोहरे घर खुदा छोड़ के चली जात ही, जा। हाँ, जाते ठीक अपन है। दिल्ली बम्बई जहाँ मिले काम धंधा कई के गुजारा करब अपन। जात तो वही अम्मा, एका याद रखे रहो, हम कमा उमा ले तो तोरे ऊपर केस कई देब, बताई देत ही। का कई देबू? केस कई देबू? और का, हमका जा, वही केस करा, चाहे जौन करा। आ केस करबू, कुछ करबू, आ घरे आए गए, तोका काट के बोरम भर के बहवाए देबे, समझ ली। हम घरे अउबे ना करब, तोरे ऊपर केस करब और लड़त रहब जब तक के जीत ना जाब। हमका घरे में पूरा हिस्सा चाही, भैया के देबू तो हमहू के चाही। जा, हिस्सा पूरा कुछु ना देबे, तो हिस्सा ना लागे हमें, दू ठे लड़का नहीं, लड़के के हिस्सा लागे। हाँ बेटा, जा तू हिस्सा लागे, केस करा। बिटियो के हिस्सा लागे, कैसे ना लगाऊ? ठीक है, जा तू ले लू, जा। हिस्सा ले आया।